चुटकी भर सेंदूरा लगउता ये बाबा, बेटी हो जइहैं पराई। तेजा जानी आँखी के पुतरिया ये बाबा, हथवा सिंदुरवा धराई। ए भौजी, ए मोटका भौजी, अरे रुका, हमहू आइत हई। अरे राम हो, भौजी के सुनाते नाहीं ना। अरे दादा। जा भौजी, तू तो बोलते नाहीं हो। कब से हम चिल्लाइत हन पीछे दौड़त दौड़त एकदम हाँफे लागेन हम तो। आ तू मस्त चाल में चलत जाती हो। इहो ना सोचबू कि हाँ केहू गोहरावत बा, लाओ बोल देई। अरे रामवतिया, तैं कहाँ दौड़ के आवत है? नाहीं सुनेन बहिनी, नाहीं बोली त ना। जा तू भौजी, दौड़त दौड़त पल्ले आइ गए, कहन कि ला भौजी सथवा पाइ जाई तो सथवा चल चली। अरे बहिनी, का हमार तहार कौनो दुश्मनी रहा, जो न बोली त नाहीं सुनेन है। और कहाँ गए रही हो? गए रहन भौजी पुतई काका के माँ गेहूँ काटे, तो हम कहन कि आज बाजारो जा रही है, हमें जल्दी छुट्टी दे दियो और हम जाई घरे। हे बहिनी, भले भई याद देवाई दिहो। देखा, हमरे सब्जी उब्जी खतम भई बाटे, झिनकू बप्पा क भेजी थी। गए रहे, वो बरसिन काटेन है, और धइ के चली आएन, हम कहन कि आपन लइके आए साइकिल से, और देखा बहिन कब तक लौटा थी। हमरे याद ही ना रहा कि आज बाजारी आए। यही मारे बहिनी जल्दी आन है कि संझा हुआ था, चली चूल्हा उल्हा बारी। गैसो खतम होइ गया बा ऐसे ही थी, और जौन है जब से कटिया बिनिया लाग बा तब से भराए नाहीं मिला, और वही चूल्हे पे रगड़े बा बहिनी। यही मारे और हलियान है। नहीं नहीं भौजी, चूल्हा दिया तो लगबे करत है। अब इन लकड़ी इन्हन जो हो तब बनौबू जाए के, बच जाए तब ना 10 रात होइ जाए। चली हमरे ललका भौजी देखी काव करत हैं, जाई सब्जी उब्जी लेके आई, और तब अपने गेदहरे में लाग रही हैं, ओकरे बाद आउब तो चूल्हा बारब। गेदहरा नाही बहिनी, उ कुल आटे पखंड, जाने सौ में सीधी बात करित हन हम। जब तू नाई रहत रही हो, तो कुल उचाट डावत रही। और जब से तू हियाँ हयू, तब से देखी थी, एक्को टहल ना करतीन, वह गेदहरा में लाग रहतिन। और तुहूँ वैसे हयू। ई नाही कि हाँ, आइन होली दिवाली करेन होई गए, अब चली जाई अपने ससुरे। ससुरे के रानी रहबू और नैहरे में पानी भरबू, वह हाल बा हियाँ। जाने, आपन इज्जत अपने हाथे में है। जब शादी ब्याह होई गए, तब आपन ससुरा, आपन घरे आए। और ससुरे के आधी भल बा, लेकिन नैहरे के समूच नाय भल बा, जानियो। और तुहें भले हमार बात बुरा लागत होए, लेकिन जौन कहित हन, सोझ कहित हन। काव करी भौजी, तोरे नंदोई जौन आव बहिरन बहिरे रहतिन, न कबो जल्दी फोन करें, न कबो फाटा करें। बुढ़िया बाई नंदी बाटिन, उनके सब हमका मारे यहाँ गिराए के धरे हैं। आए हैं न, बेको बाय फोन नहीं आवा कि हाँ चली आवा का कैसे। तो भौजी हमहू करत करत वहू उबियाई जाई थी ना, हमका नैहरे में सुख बाय, ना हमें ससुरे में सुख बाय। हियल के मारी बियल भए हैं। अब नैहरे जब से आई हैं, बहिरे कटिया भी नहीं करित हैं, तो घरहू जाए के चूल्हा चक्की बारी। हमार भौजी जैसे हमार राखुत दूभर करे हैं। फिर का करबू बहिनी, जब तोहरे करमवा में आगिया लाग बा, तो का करबू? अब बाप हइये नाई ना, महतारी का करे? जब मनसेधू के राज में नाई पाइन सुख, तो बेटवा पतुआ के राज में सुख पइहैं? अब ओनहू तो दूसरे के अथी हैं ना, दुइ ठी रोटी बनी बनाई पइहैं, तो कहाँ जइहैं खाए? केहू पूछे वाला बाय? आ तू बिटिया जात है बहिनी, देखा सबका सहे लहाए परत है थोर बहुत। हमरे सब कम नाय सहे हैं, कवन दुख बताई आपन। जब सोच लेई थी ना, एकदम करियाजा फाट जात हमार, करियाजा फाट जात है। वह हाल बा कि काव कही, जाई दिया, जौन बीतत बा बस बीतई दिया ऐसे। जानी बहिनी, और जौन है मनसेधू तहार बहिरे कमात बाटे, और कम से कम खाए के तो नहीं कौनो दिक्कत बाटे। अब आजकल केहू के दिक्कत नहीं ना खाए पहिने का, ना नीक नीक पउबू किंची खराबे पहिन लेबू, लेकिन कम से कम अपने ससुरे में परी रहबू, केहू कहे वाला नाई बाय कि हाँ तू खायू कि पहिनू कि नाही का कैसे। आ हियाँ करत यहाँ, अब इहे सबके नजर में इहे आवत है कि आए नंदिया यहीं परी बाटे, पूछिन ना जात हुए, और देखा मजदूरी करती बाय। तो बहिनी आपन इज्जत अपने हाथे में बाय जानू। तोका हम बड़ी भौजाई के नाते तोका समझाइत हई ना आपन समझ के, बहिनी बुरा लागे तो का कह सकित हन, लेकिन एका तू गांठ बांध लियो हमार बात। नहीं नहीं भौजी, बतिया तो ठीक है कहती है। अब देखा, अब हम खुदे चली जाब, नहीं तो भैया से कह देब कि चला भैया हमका छोड़ आवा। चुटकी भर सेंदूरा लगउता ये बाबा, बेटी हो जइहैं पराई। तेजा जानी आँखी के पुतरिया ये बाबा, हथवा सिंदुरवा धराई। तेजा जानी आँखी के पुतरिया ये बाबा, हथवा सिंदुरवा धराई। सेंदूरा के गुनावा ना जनलिए बाबा, करा तारा बोला काहे हमरा से दूर। कवन रे गलतिया का देहनिए बाबा, काहे ला यतना तू बड़ा मजबूर। कवन रे गलतिया का देहनिए बाबा, काहे ला यतना तू बड़ा मजबूर। दुलहिन, ए दुलहिन, बनवारी दुलहिन, कहाँ है हो? आवा अम्मा, इहे बैठा। एक हाथ बनावत रहेन है, चूल्हा बारे रहेन है। अच्छा, अच्छा बहिनी। हे बहिनी, दू ठी मिर्चा होते तो हमका दइ देतू बहिनी। वो हमरे दुलहिन जौन है चूल्हा बारे रहिन ही, और मिर्चा देखत है तो हइये नहीं, और दू चार ठो दइ देतू बहिनी। अबे बजरिया से लइहैं ना, तब दइ दइहैं तोहका। अरे अम्मा, हमरे कहाँ मिर्चा बाय? इहे जौन रहा दू तीन ठौरे, ओह कढ़िया में डाल दिहन। अब्बे झिनकू बप्पा अइहैं, बजारे जइहैं तो लइके अइहैं, तब दियब तुहैं। हत तोरी ऐसी तैसी, तब का करब रे? जो कमावा खतम होइ जाए तब। अब बजरिया तो हमरे गवा है, अब्बे अइहैं। देखो भैया, तनिकई भरे में बूढ़ा टनक गइन, और जब हमरे मिर्चा ना आना तो कहाँ से दइ दियाई? अब इनके घरे कुछ चला जाओ लावे, नहीं ना कि कौनो चीज निकरी जाए, हमरे होत तबो न देत।